बहिनी लोगन, हमरे भतीजा का बियाह बाय, आज एतना स्टैंडर्ड तैयार होई के अपने नैहरे जाब। हाँ, हमार सखी सहेली देख के जरी जइहें हो, जरी जइहें। हाँ बहिनी लोगन, तब कुल जनिहें कि अरे बहिनी, वनकर बिटिया बड़े बड़ मनई घरे बियाहली बाय। हाँ बहिनी लोगन, एतना नीक तैयार होब, का बताई। चाहे बहिनी हमरे घरे खाए पिए के जुरे आ चाहे नहीं जुरे, मेकअप टेचअप कई के अपन चली देबे। का बताई बहिनी लोगन, हई नया नया जुग के मेकअप सेकअप का फैशन चली गल बाय, ई तो हमरे करही नाई आवत। अब ललकी दखिनाही के मदद लेवे के परी, बलाई ओन्हे देखा तैयार करेनी कि नाई, ओन्होन तो हमरे ब्यूटीफुल चेहरवा से जरैनी, हमरे हसीन चेहरवा से। ए ललकी दखिनाही, अरे तनी बहिराए आवता कुल्हीन, मने आज जानत बाटा हम नैहरे जाए के बा, तबो नाई कहत बाटा कि चल के तनी सजै तुलै देई। अरे कुल्हीन निकरि आवता ने। जनबू नाई बहिनी, आज कुल अदरा लगावती है नी, अदरा ठेसरा लगावती बाटी नी नखड़ा। लेकिन ती आज हमार बहिनी गुस्सा उस्सा नाई करब, कहीं गुस्सा उस्सा जब हमार कुल मेकअपवा नाई करिहैं। हाँ बहिनी लोगन, जवन काम रहा प्रेम से, प्रेम से होई जाई, ओगो नाई गुस्सा लड़ाई से होई पाई। का हो हमार बड़की जीजी, का आठो छन्न चिल्लाती रहलू? मने अब का तोहे जरूरत लग गईली? ये ललकी दखिनाही, तनी कुल्हिन आवा मोके नीक नीक तैयार कइ दिया। हौ जौन अखिया पे ललका ललका लागला, उहो लगाए दा कुल्हिन, अही गलवा पे गुलाबी करे वाला, और ओठवा पे लकमी वाली लिपस्टिकिया लगाए दिया। जे हम ललका बहिनी, बड़की जिज्जी त बहिन लगौले बाटिन ललका वाला, केतना पोतिहैं लगाई के बनरी बनिहैं का? ई हमार दखिनहा जिज्जी जाए दिया, जवने हिसाब से बड़की जिज्जी कहिहैं, ओतना रंग बिरंग पोत उठी, ताकि रास्ता भर एनकर मजाक उड़े, नैहरे जा नैहरो के मनई मजाक उड़ावे। ये ललका बहिनी, एमे हमनिन के कवन गलती बाय? बड़की जिज्जी खुद ही कहती बाटी ना बहिन, मोरे गाला वाला पे गुलाबी पोती दे कुल्हिन। का रे ललकी दखिनाही, का कुल्हिन खुसुर फुसुर करे लगला मोके देखत है? नहीं मेकअप करे को तो बताई दिया, हम दूसरे से जाए के करवाई लेब, आ नहीं तो ब्यूटी पार्लर में चली जाबे। खुसुर फुसुर करे आइल बाटू भतार काटू लोगन। जा हमार बड़की जिज्जी, झूठे नाराज होई जाइलू तू, मने हमने कवने दिन राती कामी आइबे, मने तुहे ब्यूटी पार्लर काहे जाए के परी? हाँ नहीं तो हमार बड़की जिज्जी, यतना नीक नीक हमने बड़की जिज्जी ब्यूटी पार्लर का कोर्स कई के आइला बाटी, आ तुहे ब्यूटी पार्लर में कवन जाए के जरूरत बाय? ते ललकी दखिनाही कुल्हिन फटाफट तैयार कइ दिया, अब झिनकुआ के पापा आइए जइहैं, अब और अकतवाई दिहैं, उ तो एकदम अकतवाई दिए ना, मेकअप वेकअप लगावही नाई देते। ए ललकी, तनी बढ़िया से हथवा चला, बढ़िया से मेकअपवा लगा, यही के मारे हम एतना महंगा वाला मेकअप लइके आइला बाटी। ए हमार बड़की जिज्जी, अखिया बंद करबू तब न मेकअपवा बढ़िया से लागी अखिया अखिया पे। तू तो टकर टकर ताकती बाटू तो अखिया में हई झड़ुआ खभाई जाई। तब बतावे के चाही ने। हाँ, नहीं ते नहीं हम अखिया नाई बंद कइली होइत। हाँ, हम बंद करता बाटी, लगा बढ़िया से। ई ललका बहिनी, बड़की जिज्जी की ऐसन मेकअप करा कि बड़की जिज्जी बनरिन लागे लागे। का रे भतार काटी, कब से अखिया बंद करवावले बाटी, मेकअपो लगावती है, खाली मजाक करती है। बस हमार बड़की जिज्जी होई गयल बाय, आ थोड़ी देर और बंद कइले रहा। हाँ, तनी चटकोर चटकोर मेकअप लगाई दिहे, फीका उका वाला मत मेकअप करे। हाँ, ताकि हमारे चेहरवा पे खिले जवन मेकअप लगाए। अरे हमारे भतीजी का बियाह बाय, समझला कुल्हिन? हाँ हो हमार बड़की जिज्जी, तबे तुहे मेकअप ओरिजिनल का वाला कई जाता बाय, तोहरे भतीजी का बियाह बाय। सब देखी के हमार बड़की जिज्जी सोची, काश हमारो ऐसन मेकअप भयल होते। सब हमार बड़की जिज्जी पूछी, कहाँ से मेकअप करवावले बाटू, लेकिन तो हमार बड़की जिज्जी हमार नाम मत लिहा, नहीं तो पूरा गाँव गाड़ा के मनई हमही के परेशान करे लगिहैं, मेकअप करवावे अइहैं। भक तोन्हन के नाव काहे लेब? कहि देब हमही मेकअप कइले बाटी, कुल हमरे मेकअप करे आवाला। तोन्हे रानी खाली मेकअप हमार करा, आ ज्यादा बतिकहिया मत छाँटा। ओह रे मोरे बापा रे बापा, हाई देखा मोटकनवा के, और एकरे भतीजी के बियाह का बा, जैसे लागत बा इहे जाई गवनवा एतना सजी धजी के। बुजरो त लियाए के नहिया जाबे इनके नैहरे, एतना बनरिन होती बाटिन सजी धजी के एक पौआ के मेकअप पोती के। जौने रहिया जाब मनइया कुली हमही के ताकी ताकी हँसिहैं, हे देखी लिया बुढ़िया जवन सरोह सिंगार कई के जाती बाय। मोटकनवा, ई का करावत है रे तैं? जा हमार झिनकुआ के पापा, तू नाई देखत बाटा, ब्यूटीफुल लगे खातिर मेकअप करवावत बाटी। जा हमार झिनकुआ के पापा, घरा में से करवा के चबिया ले आवा, फटाक से करवा निकारा आ चली जाए। पहिले तो आपन मेकअप सेकअप सही करू, अब तोके कार में नाई साइकिल पे बैठाए के लियाए के चलबे। एतना पेट्रोल महंगा होइ गयल बा, तुहे कार पे बैठाए के लइके चलबे। बड़ा निक्के मुँह लिहे बाटिन, कार पे बैठ के जइहें। ए झिनकुआ का पापा, हम बताई देत बाटी, हम कार से जाब कार से, साइकिल से नाई जाब। जब तक कार नाई रहा तब तक बहुत साइकिल से बैठ के गईली। हाँ, साइकिल बैठाई लेबा, टुनटुनावत के लेके चल देबा घंटी। ए हमार बड़की जिज्जी, तहरे ऊपर सही बताई हमार बड़की जिज्जी, न त साइकिलिए सूट करैले। हाँ हाँ भतार काटिउ लोगन, हमरे ऊपर साइकिल सूट करल, तोहर लोगन के ऊपर कार सूट कराला। करौछा यस तावा क पेन यस मुँह नाई लेल रहतू त अवर भुजौतू। चल ठीक है मोटकनवा, तब हमें छुट्टी मिलल, तोके नाई जाए के बा नैहरे, हम नाई लियाए के जाब, त तो साइकिल पे बैठ के जाबी नाई। तनी हमार बड़की जिज्जी आपन मुँह देखिला शीशा में, देखा मेकअपवा सही लागल बा कि नाई लागल बा। आ छोड़ा ता कुल्हिन मेकअपवा तेल लेवै जाए, हई देखा नरैनी कटवना, हैया गड़वना का कहत बा, साइकिली पे लियाए के जाई, ते मेकअपवा के कवन जरूरत बा साइकिली पे? बतावा, दुआरे पे हमरे कार खड़ा बा, कवने काम के बा, जब हम साइकिलिए से जाए के बा? अपने मन में हम एतना ललकी दखिनाही अरमान सजाए रहली है कि अब की एतना नीक हम सज धज के कारे से जाबे अपने नैहरे, हमरे सहेली देखि के जरी बुतइहैं। काया बनवारी बाबू, अबहिं नाई गइला अपने ससुररिया? अच्छा मोटकनवा सौकेरी लियाई के जा, अबिहने सौकेरवा लियाई के चली आया। तू तो बूढ़ा अवर नरक मचाए रहलू, ऐसे है हमें अपने नैहरे नाई कहियो जाए के पाइत। मने कहियो अगर 5-6 साल में जाहू के पावत बाटी, त साँझे जा बिहाने चली आवा। त हम बताई देत बाटी, अब की जाब 15 नकाध महीना रहबे। सुन लेहली मोटकनवा, जौन अम्मा कहला जेतना भर, ओतनहे भर सुनई के बाय, ओसे अगर फालतू काम कइलू न, त वही टंगरी तोड़ के धई देबे। चले हमार बहिनी लोगन अब की हमरे नैहरे, उ तो भगवाने बतइहैं केकर टंगरी टूटी। वैसे बहिनी हमरे नैहरवा बियाह बाय, नात रिश्तेदार जुटले रहिहैं, सब जुटले बाय। यन्हे बहिनी पेड़े में बन्हवाए के बल भर कुटवाई देबे। के जान दहिजरा का पूत का बाई पच जाए बहिनी लोगन, कैसो यहाँ से चुचुलाए मुचुलाए के लई चली, वह चले तब बताइबे। ठीक बा हमारे झिनकुआ का पापा, जवन कहत बाटा, जने अम्मा कहती बाटी ने ओतने भर बाती मानब हमें। चले यह जोनी लियाई के चलबा, सबेरे लियाई के चली आइबा, चली आइबे। लेकिन ती एक बात है हमारी अम्मा, हम कार से जाबे। ए बनवारी बाबू, अच्छा लियाई जा, लियाई जा, जब मोटकनवा कहती बा ओके कारवा से घुमाए दिया। का हो भौजी, का दौरी दौरी फोन करती बाटू? हाँ, हाँ, हमार भौजी लियाई आवत बाटी चढ़ाई के। अब भैया से कही दिहा तैयार रहिहैं, रसरी पगहा खोज के। हाँ, हाँ, करवई से आवत बाटी, करौ धरवाई लेबे। हाँ भौजी, हाँ, एन्हे जब तक दहिजरू के पूते के पेड़े में पड़वधाई के नाई अपने भाई भतीजन से कड़वाई लेब, खुनवाई लेब, हाँ, तब तक हमें चैन नाई मिली। हाँ भौजी, बहुत एकर अम्मा अवरी दोनों हमें मिलके भुजिनावत बाटे। का भौजी? हाँ, हाँ भौजी, कुल इंतजाम टाइट रखले रहे। का रे मोटकनवा, त कहाँ फोने में बतियावे लगली? ला दे मोबाइल, दी कहाँ बतियावती बाटी। हे भौजी, रखा, गुस्सात बाटे, नहीं देबे कुल पलान पे पानी फिर जाई। ए झिनकुआ का पापा, उहे हमार भौजी फोन कइले रहनी है, कहत रहनी, "बहिनी तैयार होई गइलू कि नाई? अबहिन घर से निकरलू कि नाई?" का अब अपने भौया भौजी से नाई बतिया सकित? त कुहू हमार बड़की जिज्जी, का बड़ा खुसुर फुसुर बतियावती रहलू है? चाहे जौन हम अपने भैया भौजी से बतियाई भतार काटी लोगन, तहर लोगन का करेजा काहे फाटत बाय? अच्छा दादा, दादा जा तू हमार बड़की जिज्जी जा, लेकिन त हमार बड़की जिज्जी बिहान लवटी आया, ठीक बाय हमार बड़की जिज्जी? ए बाड़ू जने जा लियाई के सौकेरे। जात बाटी रे ललकी दखिनाई, सबके नैहरे भाई भतीजन के बियाह परला, मनई एक एक महीना पहिले जाए के रहाला, हमारी ऐसन नसीब बा कि बियाहे के दिने जात बाटी। ए हमार बड़की जिज्जी, तोहर एतना नीक नसीब बा कि तू बियाहे के दिने पहुँच जाती बाटू। हमरे जब भतीजिया के बियाह रहले, हम तो जाहू के नाई पाए रहनी। तू नाई गइलू भतार काटी, अउ हो तोहरे पेटवा में कलुआ रहल, लाज के मारे नाई गइलू, तो हम का करी? चल अबी रे मोटकी भैंसिया, कि अबहीं नहीं पसर के बैठल रहबी। का बताई अम्मा, एकरे मोटाई से हम बहुत परेशान होइ गयल बाटी। घरा भर के खायल पियल यही के देही लागत बाय। ए बाड़ू जाने, जब बड़की जिज्जी 30-40 सौ रोटी बिगाड़े नी रोज, त देहिया नाई लागी त कहाँ जाई? आ हम लोगन एक दुइया रोटी मुड़े बुड़े लागीला। चला झिनकुआ का पापा, अपना गड़िया निकरता नाई बाटा, खाली हमही के चिल्लाता बाटा। ए ललकी, हई मेकअपवा उठाई के हमरे बैगवा में धई दे, वहू तो तैयार होब फिर, ऐसे जात जात छूट जाई मेकअपवा। ए बनवारी बाबू, गाँव से जाया, रास्ता में झगड़ा लड़ाई न करया। तोहार बाबू तो यहाँ से गाँव से जइबे करिहैं, वहाँ से गाँव से नाई आए पइहैं। इहे अम्मा, हमें भाई मेहरारून के टेम्पर निक नाई लागत, जवन 4 घंटा ले सजय संवरैनी। जाए दे हमार बच्चा, मेहरारू बाटिन, होवे दे तैयार। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।